जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जौन हमारे अवधी समाचार देखे वाले हैं, आज हम बेहतरीन समाचार लेके आए सुल्तानपुर जनपद से। एकरी बाद अयोध्या मंडल के जितना जनपद है, उनके सबके खबर है। साथ है लखनऊ के टॉप खबर और साथ है देश के टॉप खबर। पहले सुल्तानपुर से शुरुआत करबे, तो सुल्तानपुर की जौन आज बड़ी बड़ी खबर है, मतलब शुरुआत करते ही तो असरोका उपकेंद्र के बिजली आपूर्ति ठप्प भय बा। पयागीपुर विद्युत उपकेंद्र के पावर ट्रांसफार्मर तकनीकी खराबी के चलत असरोका क्षेत्र के बिजली आपूर्ति प्रभावित भय है। रिपोर्ट के मुताबिक करीब 50,000 के आबादी परेशानी है। एकरी बाद दूसरी खबर है, 63 एमवीए ट्रांसफार्मर खराब है, रोस्टिंग से बिजली सप्लाई 220 केवी। पयागीपुर उपकेंद्र के 63 एमवीए मुख्य पावर ट्रांसफार्मर खराब होए से जिला में बिजली व्यवस्था पर असर पड़ा है और बिजली आपूर्ति के रोस्टिंग, लोड शेडिंग के जरिए संभाले के बात सामने आए है। एकरी बाद तीसरी खबर, एसयूवी की चपेट में किसान का मौत भय है, पांच घायल भा हैं। जयसिंहपुर क्षेत्र में टांडा बांदा हाईवे पर बौरा जगदीशपुर के पास हादसा भा है, जौन ई बात बताई जात बा। चौथी, गोमती नदी में डूबे से युवक का शव जौन बा दूसरे दिन मिला है। कूरेभार क्षेत्र में गोमती नदी से मामला भा है। 19 वर्षीय सूरज वर्मा का काफी टीम लगी, एनडीआरएफ से लेके सब टीम लगी, तब जाके दूसरे दिन जानकारी भय मिले। पांचवी खबर, हाईवे पर निराश्रित गोवंश से जौन बा बाइक टकराई गए है। चांदा क्षेत्र के बैंती कला गांव के पास का मामला है। बाइक गोवंश से टकरान है। हादसा में बाइक चालक गंभीर रूप से घायल भा है और रिफर भा है। चोरी के बारा और कोतवाली नगर पुलिस के संयुक्त टीम से चोरी के सामान के साथे चार आरोपी गिरफ्तार भा हैं। और सतवीं खबर है, राहुल गांधी मानहानि मामले में आज सुनवाई टल गई है। सुल्तानपुर की अदालत में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के खिलाफ कथित आपत्तिजनक टिप्पणी से जुड़ा जौन राहुल गांधी के मानहानि मामला रहा, आज बहस टली गए। निजी अस्पताल के जांच के ताईं टीम गठित होई गई बा। करौंदी कला क्षेत्र के हिंदुआबाद मोड़ स्थित एक निजी अस्पताल के खिलाफ शिकायत भय है, जांच के ताईं टीम गठित भया है। स्कूल में खेल खेल में पढ़ाई के जोर दीन जात बा। परिषदीय विद्यालय में बच्चन का गणित और भाषा में दक्ष बनावे ताईं गतिविधि आधारित, खेल आधारित शिक्षक पर जोर दीन जात बा, शिक्षण वाले पे। 10वीं खबर, त्योहार और बारावफात के लइके पुलिस अलर्ट है। एसपी चारू निगम ऑनलाइन बैठक कइके आगामी त्योहार और बारावफात जुलूस के लइके पुलिस अधिकारियन का कानून व्यवस्था और सुरक्षा व्यवस्था के संबंध में निर्देश देहे हैं। नाग पंचमी पर शिवधाम बेलवाई में भारी भीड़ रही है। सावन के तीसरे सोमवार और नाग पंचमी के संयोग पर शिवधाम बेलवाई में बड़ी संख्या में श्रद्धालु पहुंचा रहे हैं। जो रिपोर्ट आवत बा, ओकरे हिसाब से लगभग 60,000 श्रद्धालु पहुंचे के उल्लेख भा है, जानकारी भय बा। 12वीं खबर है, चार हत्या में आजीवन कारावास बा है। सुल्तानपुर से जुड़ा एक हत्या मामले में अदालत जौन बाटे कारावास का सजा सुनाए बा। सबसे बड़ी खबर यह आज लगातार बनी है। एकरी बाद हम सबका लेके चलते हैं अयोध्या मा। अयोध्या जनपद के टॉप खबर बतावे तो जौन अयोध्या जनपद है, ओकर टॉप खबर है, राम मंदिर चढ़ावा चोरी मामले में एसआईटी का अंतिम रिपोर्ट चर्चा में है। एसआईटी अपन अंतिम रिपोर्ट राम मंदिर ट्रस्ट के सौंप देहे है। रिपोर्ट के लेके सवाल उठ गया है। एक रिपोर्ट के अनुसार चंपत राय और अनिल मिश्रा का क्लीन चिट दे के मामला सामने आवत बा। एक अखबार अमर उजाला लिखे बा, जबकि कुछ छोटे कर्मचारी पे कार्रवाई की स्थिति बनी है। राम मंदिर चढ़ावा मामले में कार्रवाई का रास्ता साफ है। एसआईटी रिपोर्ट सौंपे के बाद चढ़ावा में जुड़ा जौन कथित गड़बड़ी का आरोप रहा, ओकरे खिलाफ आगे कार्रवाई का रास्ता खुल गया है। प्रारंभिक जांच में आठ लोगन के नामजद किए जाए के मामला सामने आए बा। अयोध्या में मंडलीय बैडमिंटन टेबल टेनिस प्रतियोगिता शुरू है। डाभासेमर स्टेडियम में मंडलीय बैडमिंटन और टेबल टेनिस प्रतियोगिता का शुभारंभ है। अयोध्या जनपद में नाग पंचमी के बाद रामनगरी धार्मिक माहौल में 17 अगस्त का नाग पंचमी और सावन के तीसरे सोमवार पर अयोध्या में भारी श्रद्धालु भीड़ रही है। नागेश्वर नाथ मंदिर में भारी संख्या में श्रद्धालुओं से जलाभिषेक केहें, सरयू में स्नान केहें। एकरी बाद अयोध्या के रामलला के विशेष झूला उत्सव जौन झूला उत्सव चलत बा, आकर्षण केंद्र बना है। नाग पंचमी के अवसर पर रामलला माता सीता और अपने भाई के साथ है रजत हिंडोले पर विराजमान है। रिपोर्ट के हिसाब से कुबेर टीला पर रामलला के झूला विहार का विशेष ऐतिहासिक अवसर बतावा जात बा। छठवीं खबर, अयोध्या में मौसम के लइके अलर्ट बा है। यूपी के 55 जिला में भारी अलर्ट है, आकाशीय बिजली गिरे से लेके बिजली तक के, पानी तक के। एकरी बाद सतवीं खबर, अयोध्या में राम मंदिर के पहले एसईओ के चयन प्रक्रिया आगे बढ़ी बा। मंदिर के पहले एसईओ के चयन प्रक्रिया में अंतिम चरण के इंटरव्यू पूरा हो चुका है। 5385 आवेदन क, इतना आवेदन क प्रक्रिया में भा रहा, 16 उम्मीदवार अंतिम चरण तक पहुंचा है। अब तीन नाम क जौन पैनल, जौन ट्रस्ट बना बा, उ सौंपे जाए के उम्मीद है कि तीन नाम में कौन हो सकत है। कोटेदार की तरफ बड़ा फैसला है। अयोध्या के लगभग 975 उचित दर दुकानदार विक्रेता का लाभ मिले वाला बा। उचित दर विक्रेता का पहले 90 रुपया कमीशन रहा है, अब 125 रुपया प्रति कुंटल के हिसाब से आवत बा सामने। कल बैठक भय है हर जगह, सब जनपद में। अयोध्या में विकास परियोजना पर प्रशासनिक गतिविधि जारी है। जिला प्रशासन की वेबसाइट पर 14 कोसी परिक्रमा मार्ग, पिंक सॉल्ट स्टेशन से भूमि अधिग्रहण से जुड़ी अधिसूचना हालिया गतिविधि में शामिल है। तो जौन आज बड़ी बड़ी खबर रही, ओका हम बताए है। फिर एकरे बाद अम्बेडकर नगर आपका लई चलते ही, अम्बेडकर नगर आईपीएस अधिकारी के मौत वाला मामला कलो बताए रहे, आजो बतावत ही, जांच जारी है। और एकरे बाद परिजन जौन है निष्पक्ष जांच के मांग किहे हैं, वरिष्ठ अधिकारी के भरोसा जताए हैं। जौन मौत वाला मामला रहा, वो जांच एंगल में घटना के लइके अलग अलग सवाल उठत बा। मीडिया रिपोर्ट में पोस्टमार्टम, फॉरेंसिक जांच के निष्कर्ष के लइके अलग अलग जानकारी सामने आए बा। फिलहाल पुलिस जांच का अंतिम मानब जल्दबाजी होई। पुलिस के जौन जांच चलती बा, देखा का होत है आगे, जांच चलती बा। 15 वारंटी गिरफ्तार हैं। उदयपुर पुलिस न्यायालय में वांछित 15 वारंटी गिरफ्तार भय में 10 पुरुष और पांच महिला शामिल रही। सबका संबंधित न्यायालय में पेश कीन गया। ठेला लगावे के विवाद इतना बढ़ा कि एक घायल होइ गए मारपीट में। जलालपुर में ठेला गुमटी लगावे के विवाद में यार मोहम्मद के लाठी डंडा से पिटाई भय, खबर ई आवत बा। सिर पर चोट लागे के बाद पीड़ित पुलिस से कार्रवाई की मांग भय बा। चावल मिल के जमीन के मामले में अदालत का बड़ा कदम बा है। मुख्य न्यायिक मजिस्ट्रेट का अदालत जौन बा चावल मिल और उससे जुड़ा जमीन का कथित फर्जीवाड़ा पुलिस का अंतिम रिपोर्ट खारिज कइ रहे बा। अदालत आरोपी के तलब किहे बा। अगली सुनवाई 7 सितंबर का होई। बिजली लाइन ठीक करे समय प्राइवेट लाइनमैन झुलस गया है। आलापुर में विद्युत पोल पर लाइन ठीक करत रहे हैं। अनिल नाम रहा लाइनमैन के, करंट की चपेट में आए, गंभीर हालत में आए, अस्पताल भेजा गया है। सतवीं खबर, पैसा के विवाद में फर्जी मुकदमा के धमकी का आरोप लगा है। आलापुर क्षेत्र के शिवतारा गांव के एक व्यक्ति आरोप लगाया है कि पैसा के विवाद में उनके खिलाफ फर्जी दलित उत्पीड़न का मुकदमा दर्ज करावे के धमकी दीन गई बा। मामला पुलिस प्रशासन के संज्ञान में आए। पीएम श्री विद्यालय में खगोलीय प्रयोगशाला का निरीक्षण भा है। सूरापुर स्थित पीएम श्री विद्यालय में ज्वाइंट मजिस्ट्रेट खगोल विज्ञान प्रयोगशाला का निरीक्षण किहे हैं। लड़कियन का खगोल विज्ञान की जानकारी दीन गया है। विशेष कक्षा चलावे के निर्देश जारी भवा। 20 अगस्त का टांडा में राजनीतिक रोड शो होए। आजाद समाज पार्टी काशीराम के वरिष्ठ नेता एवं पूर्व शिक्षा मंत्री डॉक्टर मकसूद अहमद के 20 अगस्त का टांडा आवे का और रोड शो करे का जनसंपर्क कार्यक्रम खबर आहे। 10वीं खबर, मौसम पर नजर आहे। मौसम लगातार भैया चलत बा, गरज चमक के, ऐसे सबका ध्यान करे लाए बा। हम आपको जौनपुर ले चलते जनपद में, तो बारिश के चलत कक्षा 1 से 12 तक के सब स्कूल बंद हैं। लगातार बारिश और मौसम की स्थिति देखत जिलाधिकारी सैमुअल पॉल एन जौन है 18 अगस्त का जौनपुर के कक्षा 1 से 12 तक के सब स्कूल बंद करे का आदेश भवा। ई सख्ती से पालन होए के चाहिए भैया। एकर मतलब जौनपुर में लगातार बारिश ज्यादा तेज होत बा, तबे कई जगह अलर्टो जारी होई के बा वहीं। तो बारिश से एकदम जनजीवन अस्त व्यस्त है जौनपुर में। मछली शहर में दुकानदार के पिटाई के मुकदमा दर्ज भा है। उमापुर गांव में पुरानी रंजिश के लेके दुकानदार छोटे लाल यादव के साथ मारपीट का मामला सामने आए बा। पीड़ित आरोप लगाए हैं, दुकान में घुस के मारपीट भय बा और जान से मारे के धमकी दीन गया। पुलिस के तहरीर के आधार पर मुकदमा दर्ज किया है। चर्चित खबर जौनपुर में कई बताई दी कि जौनपुर में सांसद बाबू सिंह कुशवाहा बीजेपी जाए वाला अफवाह खारिज कर रहे हैं और कहत हैं कि आई का अफवाह उड़ावत बाई। तो जौन ताजा खबर रही जौनपुर को बताए के बाद हम आपका लेके चलते हैं फिर सीधे प्रतापगढ़। तो कोहड़ौर में जीजा साले गोली मार देहे है। कोहड़ौर थाना क्षेत्र में मंगलवार के दोपहरे आपसी विवाद के दौरान जीजा जौन है कथित तौर पर लाइसेंसी पिस्टल से सालक गोली मारे बा, जौनी की वजह से हादसा बड़ा जबरदस्त होइ गया है। पुलिस मौके पहुंच के जांच में जुट गया है। यह सबसे बड़ी आपराधिक खबर बनी है आज। सौरभ उर्फ मोनू विश्वकर्मा हत्याकांड में तनाव है। आपूर्ति विभाग के संविदा कर्मी के मामला भा, 40 घंटा बाद शव मिला है। अंतिम संस्कार अभी तक ना भवा, ई जानकारी आए बा। परिवार के मांग के लेके गांव में तनाव स्थिति बनी है। भारी पुलिस बल तैनात है। भारी बारिश के अलर्ट जारी है भैया। एकरी बाद यूपी मानसून सक्रिय भा है, ई जानकारी आए बा। स्कूल बंदी के लेके अलग अलग जिला में अलग अलग फैसला चलत बाटे। तो प्रतापगढ़ में आज स्कूल बंद होए का स्पष्ट जिला स्तरीय आदेश ना मिला बा। प्रतापगढ़ में कुछ स्कूल बंद रहे हैं, कुछ ना बंद रहे हैं। अमेठी आई जाए, अमेठी में भनौली गांव में जमीन के अंदर मिला लगभग 29 रहस्यमयी गोला। मुसाफिर खाना क्षेत्र का भनौली गांव में भवन निर्माण के दौरान, खुदाई के दौरान जमीन के अंदर 29 तांबा जैसा गोला मिले से इलाका में कौतूहल मच गया है। पुलिस और राजस्व विभाग मौके पर सुरक्षित कराए देहे बा। ओका देख के अब पुरातत्व विभाग टीम ओके जांच करे कि कितना पुरान मामला है और ऐतिहासिक महत्व का है। स्मृति ईरानी का बीजेपी में राष्ट्रीय महामंत्री की जिम्मेदारी सौंपी गई बा। अमेठी में सियासी हलचल बढ़ गई बा। पूर्व केंद्रीय मंत्री और अमेठी के पूर्व सांसद स्मृति ईरानी का भाजपा का राष्ट्रीय महामंत्री बनाए दीन गया है। तो जिला में पार्टी कार्यकर्ता में उत्साह बढ़ा है। 2027 के विधानसभा चुनाव से पहले उनका जौन भूमिका बा, वो अमेठी राजनीति के लिहाज से महत्वपूर्ण मानी जात बा। गौरीगंज रेलवे स्टेशन के जौन नया स्वरूप चर्चा है, हम 2 दिन पहले खबर बताए रहे, स्मृति ईरानी जौन नया तस्वीर साझा किए हैं, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विकास विजन से जोड़ा जात बाटे, तो सुविधा, यात्रियन की सुविधा बहुत ज्यादा बढ़े वाली बा। अमेठी में बारिश का दौर जारी है और एक बाद लंबी कूद में हिमांशु मौर्य जौन बा बाजी मारे हैं। अमेठी के आज खेल खबर में लंबी कूद प्रतियोगिता में हिमांशु मौर्य बेहतर प्रदर्शन किहे हैं, ई खबर सामने आवत बा। एक बाद हम आप सबका लेके चलते हैं अब लखनऊ को टॉप खबर में। तो लखनऊ भारी बारिश के अलर्ट है भैया, 55 जिला में, और बारिश से लखनऊ पानी पानी होइ गए बा, यह है। 12 जिला बाढ़ की चपेट में बतावा जात बा प्रदेश के। 64,000 से अधिक लोग प्रभावित होत हैं, रिपोर्ट सामने आए बा। डीआईजी हेमराज मीणा कार का शहीद पथ पे एक्सीडेंट भा है। हुसड़िया चौराहे के पास से हादसा में डीआईजी हेमराज मीणा के कार में चपेट में आई गए है, बाल बाल बचा है, गंभीर चोट ना आया बा। पुलिस वाहन हटाए के सीसीटीवी फुटेज जौन बा सब खंगालत है। पुलिस नगर निगम टीम पर हमला पर जौन कार्रवाई भय बा, ओकर देख के लखनऊ में संयुक्त टीम जौन बा कार्रवाई तेज कइ देहे बा। रिपोर्ट के अनुसार दुई बहन का गिरफ्तार भय हैं और अभियान के दौरान 100 से अधिक मवेशी जब्त भा हैं। कानपुर लखनऊ एक्सप्रेसवे फिर सवाल उठिया है। एक्सप्रेसवे के एक पुल के ज्वाइंट में लंबी दरार सामने आवत बा। रिपोर्ट जौन आए बा, निर्माण के गुणवत्ता पर सवाल उठा है। स्कूल में शिक्षकन के कमी पर छात्र का प्रदर्शन भा है। जयप्रकाश नारायण सर्वोदय स्कूल में शिक्षकन के कमी लेके छात्र जौन है प्रदर्शन किहे हैं। रिपोर्ट के मुताबिक 20 स्वीकृत पद में सिर्फ आठ शिक्षक तैनात हैं, तो प्रदर्शन के कारण सड़क पर यातायात प्रभावित रहा है। तो लखनऊ के जौन टॉप खबर रही, ओका हम सब बतावत रहे कि बाद देश के आई जाए। संसद में गतिरोध जारी रहा। मानसून सत्र में नीट विवाद और जंतर मंतर प्रदर्शन से जुड़ा मुद्दा, सत्ता पक्ष विपक्ष के बीच टकराव जारी रहा। भाजपा विपक्ष पर संसद का कार्यवाही बाधित करे का आरोप लगाई, जबकि विपक्ष लगातार यह मुद्दा पर चर्चा की मांग करत रहा। सुप्रीम कोर्ट का बड़ा फैसला आए बा। सीजेपी से जुड़ा विरोध प्रदर्शन के दौरान कथित पुलिस ज्यादती की शिकायत की जांच की ताई सुप्रीम कोर्ट पूर्व सीबीआई प्रमुख की अध्यक्षता में पैनल गठित करे के दिशा में आगे बढ़ गया है। महिला प्रदर्शनकारी से जुड़ी शिकायत पर जांच दायरे में हुई। देश में भारी बारिश का और बाढ़ के संकट है, ये हर जगह चारी वारी आए बा। 18 अगस्त से, एकरी बाद ओडिशा में बाढ़ से भारी आबादी प्रभावित भय बा। ओडिशा सरकार का लगभग 1000 करोड़ राहत पैकेज मुख्यमंत्री मोहन चरण माझी ने बाढ़ प्रभावित छह जिला के करीब 9 लाख लोगन के ताई लगभग 1000 करोड़ रुपया के राहत पैकेज की घोषणा किहे हैं। अंतिम आकलन के बाद सहायता बढ़ाई जा सकत। मध्य प्रदेश में भीषण सड़क हादसा भा है। मध्य प्रदेश सड़क दुर्घटना में आज आठ मजदूर एक साथे हादसा होइ गए, 32 लोग घायल हैं। असम में बाढ़ प्रभावित परिवार के ताई राहत अभियान चलत बा। बाढ़ से प्रभावित परिवार तक राहत और मानवीय सहायता पहुंचावे का अभियान जारी है। रुपया डॉलर के मुकाबले फिर दबाव में है। मंगलवार को रुपया 95.68 प्रति डॉलर पर बंद भा है। तो कच्चा तेल के जौन बढ़त दाम और अमेरिकी बॉन्ड यील्ड के दबाव के कारण आरबीआई रुपया के संभाले में बाजार में हस्तक्षेप किहे बा। एक बाद सोने का जौन कीमत पर बाजार के नजर है, 18 अगस्त को जौन सोने की तेजी के रुख बना रहा है, बाजार में आगे कीमत सकारात्मक रहे के संभावना पर चर्चा है। तो ये लगातार आप देखत रहे हैं अवधी समाचार, अवधी तक पे हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल। हम अपने दर्शकन सिर्फ इतने कहे चाहब कि 8:30 बजे बहुत बेहतरीन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर शुरू होए। अब हम अवधी समाचार आप सबको बतावत रहे हैं और जौन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, जौन एक ज्वलंत मुद्दा पे देश और प्रदेश में जौन सबसे ज्वलंत मुद्दा होत है, वो पे चर्चा होत है। मेहमान के तौर पर कई लोग शामिल होत हैं। हमार जनता जौन यह है, जौन हमार दर्शक हैं, ये सब आपन कमेंट में जौन कुछ राय आपन देत हैं, वो पे चर्चा में शामिल होत है। तो हम अपने दर्शकन से बार बार ही कहब, जौन हमारे दर्शक देवी देवता के तुल्य मा हैं, वह यह कार्यक्रम में शामिल हुआ करें, कमेंट बॉक्स में आपन राय जरूर लिखा करें, जौन मुद्दा पे चर्चा चलत होए, उस पे राय लिखें, और अगर न लिख पावे तो अपने क्षेत्र को जौन समस्या हो, ओका लिखें। हमरे यह कार्यक्रम में खुल के आपके क्षेत्र के समस्या के चर्चा होई। ये इतना कहे चाहते ही बार बार रिक्वेस्ट करबे कि आप सब 8:30 बजे हमरे चर्चित शो में शामिल होइहैं और हम ई अवधी समाचार ही समापन करबे। कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आऊँ आपके पास। और वहीं 8:30 बजे केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर हम कपिल देव शुक्ल फिर लाइव होबे। तो आप सबसे रिक्वेस्ट है कि 8:30 बजे केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर और 10-15 सेकंड पे अवधी तक के सब प्लेटफॉर्म पर लाइव रहे। तो आप सब जरूर जुड़िहैं, आपन स्नेह प्यार दुलार जरूर दइहैं। अब हम समापन करबे अपने अवधी समाचार के। आप सबसे लेब विदा। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।